छोले जाती हयू। काहे बहिनी, आज का बाटे गन्ना न छोली? अरे जिज्जी, पहिले रुका तू, तू मारे एकदम हवाई जहाज भय हयू। हाँ ना लिया, रुकी गयन। अब बतावा का बात बा? कहो बड़की जिज्जी, बतावा, आज तिलकुटा माई का संकठी चौथी हुए, भूखी नाय हयू का? जात हयू गन्ना छोले। चौथी? अरे बहिनी, तिलवा चौथिया आजै हुए का? और का बड़की जिज्जी, आजै तो होबे करे तिलवा चौथिया, तू भुलाई गई रहिउ का? जरा जाए बहिनी, अबही परसोइया ले हमरे याद रहा, और कलिहा हमरे एक्को ना यादै नाय भवा कि बिहान हुए तिलवा चौथिया। हम जानी बहिनी, आज ना बिहान हुए तिलवा चौथिया। जा बड़की जिज्जी, हर साल ये भूखी रहत हू, तब हर साल तू भुलाई जाती हो। अबही कलिहा नाय तुमसे कहन, बाकी रोजे तुमसे एक दाई कही थी, जिज्जी 6 तारीख तिलवा चौथी हुए, 6 तारीख तिलवा चौथी हुए। रहा तू बहिनी, ऐसे ठंडी इतनी होती बा कि याददाश्त चली जाए इतने जाड़े में। तो कहो बड़की जिज्जी, खानवा खाए के तो नाय भुलाई जाती हो? अरे ललका बहिनी, का कहती है, रोज हम बिना खाए पे घर से बहिरियाती नाय रहन गन्ना छोले, लेकिन बहिनी आज पता नाय काहे हमार मना इहे कहे कि हाली हाली जाई पहिले गन्नवा छोली आई, तब वही लागे खाई पी। झिनकू बप्पा गा हैं काटे, हम कहन तू चला काट के गांजा, दुई खलहर काट दिया, अब आउब हम छोल लिया। उहे रपट के जात रहन बहिनी गन्नवा छोले। भला कहा दूनो जनी मिल गई बहिनी, ना अब हम खेतवा में जाइत ना, तो एक आध दुई गन्ना जरूर चुहि लेत। अरे बड़की जिज्जी काव कही, ललका जिज्जी ना बताए होती ना, तब आज तो हमारा बरत टूट जात। हाँ, ऊ कैसे बहिनी? ए जिज्जी, दखिनहा नहाई वहाई, नहाए वहाई के कहत यहाँ अपने बिटिया से कि बहिनी जल्दी चहिया धर, नहाई लिहन आई के पी। हमहू वही अपने ललका के लगे खड़ी रहन, हम सुन लिहन, हम कहन का जानी ये तिलवा चौथियो के दिना चाहवा पी लिया थीन, तब पूजा थीन कि भुलाई गए हईन। अच्छा हम बोलती नाय है, बोलती नाय है जिज्जी, तब के हमरे रहाई से नाय भय। हम कहन कि अब बरतवा टूट जाए, कौन फायदा पइहैं, एसे अच्छा लावा टोकिन दी। टोकइया त नाय रहन जिज्जी, हम कहन काई नीक लागे, बेकार लागे इनका, दखिनहा का, कि जान फुरे चहिया पियत हुए, चहिया पी के तिलौआ पूजत हुए, तब के हमरे नाय रहाई भय जिज्जी, हम कहि दिहन। हम कहन दखिनहा, चहिया पी के तब तिलौआ पूजबू? अरे जिज्जी, हम बड़ी भली बहन कहत हई कि हाँ, हम तो हर साल ये चहिया पी ली थी। अरे मोरी बहिनी, कि तो हमहिन पेटू रहन बहिनी, कि तो तुहू पेटू होई गयू। तोरो लाला लाला जी भी करई लागी। कि का देखे रहू बहिनी, चाह पानी कई के तिलवा पूजत। तिलवा चौथ नीराजली बरत हुए। संझा जब चंदा माई निकरिहैं, जब चंदा माई का अरघ दई दिहु, तब वही लागे पूजा पाठ कई लिहु, तब वही लागे मुँहे तरे पानी जाए। अरे जिज्जी जानी थी हो, हर साल ये पूजी थी, तिनची मिस्टेक होई गर हा। जैसे छठी वठी में मनई पानी वानी पी लिया था, प्रसाद वरसाद खाई के, तो उहे हमरे ध्यान रहा जिज्जी कि यहूँ पिया जात है। बस बाकी तो हम जानबे करी थी, हर साल ये पूजी थी, हर साल ये भूखी थी, हमें नाय पता बा। तो जिज्जी तू जाती है गन्ना छुअलाए, तो कब अउबू, तो कब नहाबू, कब पूजा पाठ करबू, तब कब तिलौआ उलौआ बनौबू? का करी ललका बहिनी, हमरे बिल्कुल याद ही नाय रहा तिलवा चौथिया हुए, तब तो जात रहन गन्नवा छुअले। त जिज्जी अब लौटी चला जानिउ, चल के नहाए धोए लिया, और हमरे सब जाई नहाए धोए ली, तनी पूजा पाठ कई के फिर समकेरे चूल्हा उल्हा बार के इकट्ठे बनाई लिया जाए तीनों देवरान जेठान। हाँ जिज्जी, इकट्ठा बनावे, तिनची गीत गौनई गावे तो ज्यादा अच्छा लागत है। अब तू अपने घरे बनावा, हम अपने घरे बनाई, वह अपने घरे पूजे, वह अपने घरे पूजे, ये सब नाय नीक लागत जिज्जी। हम जानत हई बहिनी, ये सब जन के थुक ताई कहत ही इकट्ठा पूजा करे का। अब भाई इनके सबका मनसेधू कमात है बहिरे, बढ़िया नीक नीक साड़ी खरीदे होइहैं, नीक नीक गहना वहना खरीदे होइहैं, अब नीक नीक पहिरिहैं झमकइहैं। अब हमरे बहिनी एक जनी है, ये खेती में बिजी रहत है, 200-250 का एक ठो साड़ी खरीदे है बहिनी, वह पहिरइया है। अब हमरे बेइज्जती होए। का सोचत है जिज्जी? कुछो नाय ललका बहिनी, इहे कहत हई, यही ठंडी में अपने अपने घरे पूज पाज लिए, का जनी का इकट्ठा पूजबू। चुप रह तू जिज्जी, चूल्हवा न बारा जाए, चूल्हवा बारिन के त बने तिलौना। अब बढ़िया तो वहीं आँच के लगे बनावा जाए, और जब बने हो जावा जाए जिज्जी, तो एक ठो तसला में अगिया धई लिया जाए, और जहाँ पूजा करा जाए जिज्जी, वहीं बगलिए धई लिया जाए अगिया। अब बढ़िया आराम से गर्माहटे, अच्छे मन से पूजा पाठ करा जाए। अच्छा ए ललका बहिनी, तोहरे दोनों जनी चला तैयारी करा तबले, आ हम जाए झिनकू बप्पा से बताए आई, कह दी हम जात हई तिलवा चौथ के तैयारी करे, आ तू गन्ना वन्ना छोल के लइके आया। अरे जिज्जी, पैदल चलत चलत तोहार दिमागवा पैदल होई गा बा का? का करे उतनी दूर जाबू, काहे यही ठंडिया में? फोनवा टनकाई दिया, बताई दिया फोनवा में। अरे हाँ रे ललकी, कब्बो कब्बो यही जड़वा के मारा हमार अकिलिया ही नाई काम करत। सही कहत हऊ जीजी, बहुत जोर जड़वे होत बा। हम तो साल, स्वेटर, जूता, मोजा, पैजामा कुल साटे रहन, इहे जात रहन नहाए कुल निकार के, तो तुमका देखेन तो दौरी चली आयन। हाँ जीजी, हमहू। हे बहिनी, सलवा स्वेटरवा कुल हमहू पहिरे रहन, लेकिन अब्बा गन्नवा छोला बहिनी ना, तो स्वेटरवा बहुत सलवा कुल गंदा होइ जात है एक दिन में। और जानती ना, इतनी बदरी में साल स्वेटर छाँट दे बहिनी, झुराए ना आवत। यही मारे हमहू सलवा स्वेटरवा उतार दिहन। अब्बा जब कमवा करे लागा बहिनी, तो ठंडी नाई लागत। अब जीजी हर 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 बयार बहत बा, गन्नवा खेतवा में मजे के जड़ाए। चुप रह तू दखिनहा बहिनी, वही गन्नवा पतिया फूँक दिया जात है, बरत है, आराम से छोला जात है, तापी तापी। हाँ, तब ना जाड़ा लागे जीजी, जब अगिया बरती रहे तब। तब चला जीजी, चला, चला फोन कर दिहू बड़का के लगे, चला जल्दी नहाए वहाए पूजा पाठ के तैयारी करा। गजानन मोरे अंगना मा आवे, गजानन मोरे अंगना में आवे, निहुरी के मैं पैया लागूं। गजानन मोरे अंगना में आवे, गजानन मोरे अंगना में आवे, निहुरी के मैं पैया लागूं। ए बड़की जीजी, गौनई वौनई ना गावा, चला हाली हाली और नहाए वहाए के फटाफट तिनची ताप लिया जाए, तब ता देहिया कुरकुराए जाए, नहीं बे बजरिया जात जात ना देहिया सोइठाए जाए। अरे दखिनहा बहिनी, बात तो सही कहत हऊ, बहुत जोर जाड़ा हुआ बा, देखत हऊ हर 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 बयार बहत बाटे। यही बयरिया से सबसे ज्यादा जाड़वा ही लागत बा जीजी, ना उतना जाड़ा ना लागे। चला जीजी, कंटोपा अंटोपा लगाई लिया जाए, ना बजरिया जात जात तो वैसे नानी माई याद आई जाई है। तो जीजी, तुहे काव काव खरीदे के बाटे? चुप रहा तू बहिनी, यही लागे कुल ना पूछ लिया, पहले चली नहाई धोई, एकदम पूजा पाठ करी, तो फिर अब जब चले लागी तो पूछियो, है नहीं तो। अरे दखिनाही, नहाते भर में जैसे जूड़ी आई गए हमरे। यही मारे कहत रहन जीजी, तब तब बरा बाटे तिनची नीक के ताप लिया, तब चला जाए। तू मार हड़बड़ानी रहू, भागियो। अरे बहिनी, देखत हऊ दुपहर होई गवा, यही तब तक तापती रहबू, तब तक तापत रह जाबू। अब्बे बाजारी में केतनी भीड़ होए आज, जानती है? हाँ जीजी, गंजिया वंजिया अब्बे महंगा आ जाए जैसा संझा होए। अहे जीजी, तिलौना बड़ा महंग बाटे, 80 रुपया का आधा किलो। 8 दूना 16, 160 रुपया किलो। हे ललका जीजी, हमका त ना गंजिये खरीदे के बा, ना तिलौवे खरीदे के बा। हमरे कलुआ के बापा लाए आए हैं, तिलौनो लाए आए हैं, गंजियो लाए आए हैं। हाँ, तब का खरीदे चलत हऊ बहिनी बजरिया में? इहे जीजी सुपरिया नाई ना, पनवा नाई ना, आ सोचत है जीजी पियर पियर सड़िया सियाए है, तो पीली पीली चूड़ी चली लैली अपने साइज के। और सिंदूर नाई ना, टिकुली लैली एक आध पत्ता फरचे। और तो टिकुलिया धरे हुए में से लगाई थी, सोचत है पूजा पाठ करे के बाद तिनची नवा पत्ता लैली। अगरबत्ती लिए के बा, कपूरी लिए के बाटे, इहे कुल अगड़म बाइस लिए के बा जीजी। अच्छा, तब झोरवा ना आइली ही, कहत रही जीजी अपने में हमार धैली ही। हाँ जीजी, हम कहन थोड़े सामान हइये बा, का झोरा झंखड़ी लइके चली। मन कहे का ठो पन्नी वन्नी वहीं ले लिया दुकानदार से, ना तोहरे झोरवा में धइ लिया। चला बहिनी, तोहरे सब जनी त तिलवा उलवा मंगा के धइले हो गंजी वंजी, लेकिन हमरे त कुछ ना आया बा बहिनी, सब खरीदे इनका बाटे। चला था ये बा इकट्ठे वहीं खरीदब। तो जीजी कलिहाँ ठेलवा वाले आए रहे हैं, 100 का 3 किलो गंजी दियत रहे, तो काहे ना लिही हो? हमरे सब वही खरीदे हैं। फुर ठेलिया वाले आए रहे हैं, कौनी टेम में आए रहे? उहे संझवा का आए रहे जीजी, 3-4 बजे। हाँ, वतना टेम तो हम गन्नवा ही छोलत रहन बहिनी खेतवा में, तो कहाँ से जनाई न पाई। अब जीजी जब तू 24 घंटा गन्नवा ही छोलती रहा तू, तो कहाँ से तुम्हें पता ही चले। चला बजरिया मिले, अबे खरीद लिहू, वही भाव में आजो मिले। अब चाहे जौन भाव मिले बहिनी, अब तो खरीदे खाइए बाटे। चौथी हम पूजबई हे सखी, चौथी हम पूजबई हे सखी, पियर पियर पियरी सियउबै चौथी हम पूजबई हे सखी। अरे पियर पियर पियरी सियउबै चौथी हम पूजबई हे सखी। चौथी पूजनवा के बड़ा फल मिले, बड़ा फल मिले हो, बड़ा फल मिले। चौथी पूजनवा से बड़ा फल मिले, बड़ा फल मिले हो, बड़ा फल मिले। अरे बिटिया यो पुतवा जुड़ई है चौथी हम पूजबई हे सखी। अरे बिटिया यो पुतवा जुड़ई है चौथी हम पूजबई हे सखी। अरे बड़की जीजी, आज तो मजा आए गए। हम तो जानते नाई रहन बजरिया में तनी सहती सहती सब्जी मिलत है। नाई हम हर बजारी चली जाई सब्जी लावे। यही मारत कही तोहरे सब जनी से चला खरीदी लाई, तोहरे सब जनी जाबे नाई कर तू, हम तो भाई जाई थी। झिनकू बापा हमरे लाए नाई पौते, मारे हम अपने लेके आई थी। सही किहू बड़की जीजी, तू ठेलिया पर से नाई लिहू। ठेलिया 100 के 3 किलो दिहिन ही, और हियाँ तू 100 रुपया के 4 किलो लइ लिहू, जान लिया तोहार ठिकाइ गए। और का बहिनी, बजारी बजारी आए इहे फायदा रहत है, बहुत सस्ता मिल जात है कुल सामान। सब्जी वब्जी बहिनी देखियो, भाटा वाटा जौन ठेलियो पे लइके आवत केतना महंग दिया थे। अब बजारी में देखा तीन चार दुकान रहत, चाहे जहाँ लइ लिया दाम कम कइ के। हमरे चमेली के बप्पा त गंजिया लाए रहे जीजी, लेकिन जब देखेन हियाँ सहती बाटे तब और खरीद लिहन 4 किलो 100 रुपया के। जा रही जाए जीजी, हम तो पैसवइ नाई लइके आए रहन, नाई हमहू खरीद ले होइत 100 रुपया के 4 किलो। लेकिन चला पूजवा करे भर का हइये बाटे, पूजा उजा कइली, फिर कहियो बजारी चलब जीजी तोहरे साथे, तब की हमहू खरीद लाउब ढेर के। अच्छा हे बहिनी, अब बतकही ना करत जा, देखा टेम बहुत होइ गए बाटे, चला झटपट अब जुटि जावा जाए बनावे, हाली हाली बने बने धइ लिया जाए, तब नहीं तो संझा होइ जाए, पूजा पाठ का टेम होइ जाए। अरे जीजी, घरा वाले के ताई खाना तो बनावे के बाटे, आखिर अपने सब तो भूखी है, का घरा वाले थोड़ा भूखा है? इहा तो बहिनी रिस लागत है, जब भूखा पियासा रहा ना तब छनन मनन करे के नाई मन कहत। ए नहीं तो भूखा पियासा के दिने बहिनी केहू खाना वाना बनाई दिया तो बहुत मजा सही लागत है। के बनाए जीजी, न तोहरे केहू बा, न हमरे केहू बा, न दखिनहा केहू बा, तो बनावे के तो परबे करे ना। हम तो सोचत हई बहिनी चली एक भदेली खिचड़ी डाई दी, और वह छौंक बघार दी, वह कुल घरे खाई लेइहैं। हाँ नहीं तो यही ठंडी में के चलाई दाल भात सब्जी रोटी कुल बनावे। सही कहती है जीजी, खिचड़ी नाय, बढ़िया टमाटर, गोभी, आलू, मटर कुल डाई के मस्त तहरी बनाई दिए, और वही दाली के दुलहा डाई दिए पिसान असान के, बस काम फिट। यैसे अगर बनाई दी थी जीजी ना, तो हमरे कलुआ लोग बब्बा अंगुरिया चाटी चाटी खाई लिया थे। बस बहिनी, अब चलत हई हमहू है बनाऊ, मटर वटर खरीदेन हई, टमाटरवो लिहे हई, पियजियो बा, मिर्चवो बाटे, कुली बा बहिनी। चलत हई बढ़िया चटपटी तहरी बनाई दियब, और वही दाली दुलहा डाई दियब, अब बढ़िया सब खाई लेइहैं। बूढ़ा हमरे तो बहुत खुशी से खाई लिया थिन दाली दुलहा। बस जीजी ठिकाई गए, उहे हमहू बनउबे। हाली हाली बनिउ जाए, और खवैयो खुश, और अपने सब खुश। हाँ बहिनी, सही कहियो। गौरा के जनम लालनवा चौथिया के दिनवा, चौथिया के दिनवा ई हो, सखी बाजै लागे अनन बजनवा, उठना लागे सोहर, उठना लागे सोहर हो। गौरा के जनम लालनवा चौथिया के दिनवा, चौथिया के दिनवा ई हो, सखी बाजै लागे अनन बजनवा, उठना लागे सोहर, उठना लागे सोहर हो। चला हाली हाली, अब जल्दी बनाइ लिया जाए, नाहीं लेट होइ जाए, जानियो। अब संझा होइ जाए, नहाए को ना मन कहे। हाँ जीजी, देखत है, हर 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 बयार वैसे बहती बाटे, अब रात होइ जाए तो और जाड़ होए लागे। चलती हूँ ना बहिनी, अबहीं तो हम नहाए ना एक दाएं, फिर नहाए के परे का? और का जीजी, हुआँ बजारी मा से आवत यहाँ लौट के, तो वैसे पूजा पाठ कर लेबू, एक दाएं फिर नहाए के परे। अरे राम हो, इतनी रात के नहा बहिनी, हम तो मर जाबे ठंडी में। हाथ गोड़ धोए लिए, पूजा पाठ कर लिए, कपड़ा बदल के, हैं नहीं तो। अरे दुलहिन, कब्बे से जुटी है लड्डू बांधे सब जनी, यक्कौ खवउबो करबू कि खाली देखाए देखाए ललचुअउबे करबू? जा अम्मा, लड्डुया खाइन की ताई बना बा, अब्बे खाए के पउबू, लेकिन पहिले पूजवा तो हुवइ दिया। अच्छा, मने पूजा उजा होइ जाए तब खाए के मिले? और नाही त का अम्मा, पहिले जूठ मिठार कइ देवइया है का? ए अम्मा, जैसे देवतवन का पूजवा चढ़ावा थू, तो जबले पूजवा नाई कइ दिए तू, तबले कुछ नाई खाए दिए तू लड़िकवन का, वैसे यह बाय। पहिले भगवान का पूजा होइ जाए, तब लड्डू खाए के पउबू। तो लड्डू यह तो बानी गावा बाय, जा तू ना पूजवा कइ लिया एक जनी, पूजवा कइ लिया, लावा दिया खाई। अरे अम्मा, ऐसे नाई हुअत है। अबहीं चंदा माई निकरी हैं, उनका अरघ दिया जाए, तब वही लागे उनका पूजा होए बकायदे, तब वही लागे खाए के पउबू। लिया ले, 10-12 बजे ले कहूँ चंदा माई निकरी हैं, तब पूजा करबू तू सब जनी, तबले तो हम सोइ जाबे। अरे नाही अम्मा, 10-12 ना बज जाए, अब्बे 8 बजे ले चंदा माई निकर आई हैं। तबले तो हम सोइ जाबे। ये काम करा दुलहिन, वह गंजिया ना दे दे तू खाई लीत। लिया अम्मा, तू तो गजब ही है। अरे गंजिया चढ़त है अम्मा, जबले पूजवा ना होए तबले गंजिया ना खाए के पउबू। का जानी, न मैं तो कहो पूजा करेउ तिलवा चौथी का, न मैं जानउ। तब बाई तब अम्मा, पूजवा करे होतू तो जानबो करती। बतावा ले, हम तो कहन सब जनी बनावत ही हैं, अब चली हम खाई। अब तू सब जनी कहीं कब पूजा करबू, कब खाए के मिले? जात हई हम सोइ जाबे, इतनी देर ले हम जागिन न पाऊ। तो ऐसे कैसे सोइ जाबू अम्मा? अरे यार, तिलवा चौथी हुआ है, बैठी है, एक आध दुइ ठे सोहर वोहर गौती ना, गवनई ववनई, अब्बे हिम टाइम पास होइ जाए। हाँ अम्मा, और का, अब्बे तबले गाना वाना गबू एक आध दुइ ठे, तबले 8 बजि जाए। और का जीजी, पूजा पाठ के सामान बनत बाटे, बढ़िया भजन वजन गावे, बनावे मजे अच्छे से, तबले त टेम होइन जाए। हाँ अम्मा, गौतू ना एक आठू पुरान के जमाना वाला सोहर वहर। चुप रहा तू दुलहिन, अपना सब जनी तब तक लगे बैठी है, हमका बैठाई दे हो यहरी, जाड़ के मारे वैसे नाहीं रहाई सिवा हम कौन गवनई गाऊ। हे बड़की जीजी हे, अगिया निकाल के दुइ चार चैला बूढ़ा को लगा धई दिया, वहीं आराम से तापे जाए और गावे। रहि जाए अम्मा, हम व्यवस्था करत हई तोहार, रुकी रहा। लिया अम्मा, अब तापा और गावा खूब झार झार के गवनई। हाँ दुलहिन, अबहीं बढ़िया काम किहू, अब तो गउबई करब। का गाई पहिले? सबसे पहिले भवानी माई वाला गावा जात है, देवी ओवी गीत गाई। हाँ अम्मा, हाँ, देवी गीत गउबई करा। गावा, गावा अम्मा, चाहे जवन गावा। निमिया की डार मैया डारेली झूलुहवा, हो कि झूली झूली नाय, हो कि झूली झूली नाय, मैया मोरी गावेली गीतिया, हो कि झूली झूली नाय। वाह अम्मा वाह, बुढ़ौती में एतना सुंदर गावत हऊ, त जवानी में का हाली रहा हुई। अरे दुलहिन, अपने समय में हम बहुत बड़ी गवैया रहेन। कुछ पड़ जाए, केहू खिया शादी, बियाह, गवन, दुआंग, पूजा, आ नाय कथा वार्ता केहू खिया हुए रामायण बैठा रहे, नाय भागवत हुअती रहे, नाय माइक लाग रहे, बस पहुँच जात रहेन। दुर्गा पूजा में एकदम खूब धड़ल्ले से गावती रहेन। बड़े बढ़िया मौका से आ गए हो अम्मा, आज तू गावा, आ हमरे सब तिलकुटा माई का नाव लइके बाँधी तिल का लड्डू। आवा तिलवा चौथी मैया अंगना, तोहरी रहिया निहारू। आवा तिलवा मैया अंगना, तोहरी रहिया निहारू। गैया के गोबरा से अंगना लिपायउ, अंगना लिपायउ मैया, चौकी बिछायउ। तोहरी निताई मैया अंगना लिपायउ, अंगना लिपायउ चंदन चौकी बिछायउ। आवा बिराजा मोरी मैया, तोहरी रहिया निहारू। आवा बिराजा मोरी मैया, तोहरी रहिया निहारू। आवा चौथी मैया अंगना, तोहरी रहिया निहारू। अरे वाह है अम्मा, हायु तो बम्पर गवैया। अच्छा ए बड़की जीजी, तू का ठु गाइ दिया सोहर वाहर, आज चौथी हुए। हाँ जीजी हाँ, सबेरवा जब गन्नवा छोले जाती रही हूँ, तो एक ठू गावती रही सोहर, उहे वाला गौतू ना जीजी, बड़ा नीक लागत रहा। अच्छा, उ वाला? चला ठीक बा, हम गावत हई तो सब दिन पुड़ी आयु। अरे हे बड़की जीजी हे, टेम होइ गए जीजी, वा देखा 8:30 बज गए, चंदा माई निकरे वाली हैं, चला पूजा पाठ का तैयारी करा। अरे हाँ बहिनी, सही कहत हऊ, 8:30 बज गए। चला अब एका लड्डू वड्डू धरा, चूल्हा उल्हा बुतावा बहिनी, चला पूजा पाठ करा जाए। चला भले 8:30 बज गए, जल्दी पूजा उजा करा दुलहिन, और जल्दी लड्डू ये खाए के मिले। अरे हे दखिनाही, गंजिया निकारे है भदेलिया मा से, कोई भदेलिया में धरे है, नहीं गली जाए। निकारे है जीजी, निकारे है, फरवा वाले बर्तन में धई दे है, पनिया वनिया मारा की गावा बाटे, टेंशन ना लिया। अंगना मा ठाढ़ी है सासू त बहुआया, रज करई बहुआया, रज करई हो। सासू लाई आवा तिलवायो, गुड़वा चौथी हम भूखब, चौथी हम पूजब हो। अंगना मा ठाढ़ी है सासू त बहुआया, रज करई बहुआया, रज करई हो। सासू लाई आवा तिलवायो, गुड़ा चौथी हम भूखब, चौथी हम पूजब हो। सुन मोरी बउहर से बउहर गजब बोलिया, बोलिउ तौ बुआलिउ ना पायु, तौ बुआलिउ ना पायु हो। बउहर तू तौ बाटू जनम बाझिनिया, चौथी कैसे भूखबू, चौथी कैसे पूजबिउ हो। सुन मोरी बउहर से बउहर गजब बोलिया, बोलिउ तौ यतनी बचन सुनइबा, नयन आंसू ढुरई, नयन आंसू ढुरई हो। हे सखी अंगना बीच ठाढ़ी बहुरिया, मन ही मन रोवई, मन ही मन रोवई हो। मैया काहे हमई कइलू बझिनिया, सासु ताना मारई, सासु ताना मारई हो। अंगना मा ठाढ़ी बहुरिया मन ही मन रोई, मन ही मन रोई हो। मैया काहे जनम बझिनिया, सासु ताना मारई, सासु ताना मारई हो। हे जिज्जी हे, चंदा माई निकल गई जिज्जी, अब पहिले पूजा उजा कइ लिया, तब वही लागे गौनई वौनई गावा। बोला बोला चौथी मैया की जय हो। चौथी मैया अइहैं अंगनवा हो, सखी पूजबई चरणवा। चौथी मैया अइहैं अंगनवा हो, सखी पूजबई चरणवा। अरे तो बहिनी, हमहिन कुल गाई देबै कि तोहरो सब जनिया काठू गौबू? हाँ भाई, हाँ, अब ललका दखिनहा तोहरो सब जनी गावा काठू। गणेश लल